टकलुआ, टकलुआ हमार पैसा कपटी है हमार। हो देखाओ, कहत रही इन्हें पैसा में ना दे, 20 रुपया दिहे रही। अरे त बसंतिया ते जाने नाहीं, मारि के वनी का मूड़ उड़ हम फोरि आए होबे। पाँच ईंटा, चार या पाँच ईंटा मुड़वा पर लादे रहेन। और जब वहाँ 20 रुपया हमरे हाथ में पकड़ाई न, पटक दिहन हुई मुँह पे। हे नाहीं तौ, मने हम केहू से कम्मे बाटेन, कम्मे बाटेन हम केहू से? जैसे ही लागत है हमार जंगरा अफिरात बाटे, जाई फोकट अब फ्री में काम करी काम। अरे काका हुए तो ऐसे ले काऊ, मूड़े पे नची हैं। हाँ? अरे दीदी, हमार बतिया त सुनते, तभी न बस अपने छाटे बाटे। अरे कम से कम हमारा त सुन ले। नहीं, हम तोर नहीं सुनब। अबहिन हम तोर बात सुने का मूड में नहीं बाटेन, जाने कि नहीं। अगर एक जुबान और तोरे मुँह से एक्का बोली निकरा बहरवा ना, त जानी जाए, जानी ही गन्नवा से मारब हींचि के। हलियो, अरे दीदी, हमार बतिया त सुन रिये, सुने, बहुत खास बात बाटे। अगर नहीं सुनबे ना, त बाद में पछताबे। पछताब या नहीं पछताब, हमरे ऊपर छोड़ दे, जाने कि नहीं, तोर बात का खास रहत बाटे। यहाँ हम मारि के मूड़ उड़ फोरि आए बाटेन, कहित बाटे ककवा वरहन ना लइके आवा घरा, ऊपर से तुहूँ अपने वाली हिम जोते हइउ। अच्छा, अच्छा, पुड़िया लइके आए बाटे, रख दिया बाटे हलुआ पुड़िया। आओ, पनिया के लइके आई रे? पनिया काहे नहीं लइके आए? जा, एक लोटा पानी लइके आओ, जा। तोहार नौकर नहीं होई, जानियो कि नहीं? एक तो हमार बात नहीं सुनत हइउ, ऊपर से हमरे हुकुम चलावत ही हुकुम। हम तोहार नौकर वोकर नहीं होई, जाओ जैसे मना कहे तैसे मांगो। यह लियो, मने दिना भर काम कइके आए बाटन, लेबरे काम किहे हन, लेबरे कए, थकी गा बाटन, थकी। अते पानी नहीं लाए के दे सकत बाटी? नहीं दे पानी वानी। हे, हमारा काम नहीं कइके आए बाटी, जेकर काम कइके आए बाटी, वसे जाओ पानी मांगो, दाना मांगो, हमसे ना मांगो। हम अपने लड़कन का बहकाया बाटन की रुआवाई ना, ऊपर से तुही चिल्लात है, चकरत है, अब हमार लड़के रुआवे लगी हैं। राम दे, इहे जियरा कहा था तोहार नट्टी चूसरी, तोहार नट्टी, ना भयन डाइन, ना तुही के पहिले दबचतेन, हे नाही तौ, चली जाओ, दूर होई जाओ हमरे आँखिया खजुरावा से, नहीं जानी जाई, जानी, अब चार गन्ना मारा वहीं पिछवाड़ा मा। ए दीदी, एतना अगरा ना हमसे, जाने कि नहीं पहाड़ नहीं खोद के आए बाटे। हे, जैसे मना कहे तैसे जा अगरा, लेकिन हमरे सामने अगरा वगरा ना, हम तोर चालूसी चले नहीं देब अपने आगे। दिन भर एक गुस्सा हमरे ऊपर उतारत हैं, जैसे लागत हम इनके नौकर होई, जे तुहे गुस्सा देवाए बाटे ना, वही के जाओ धमकावा, हमें ना धमकावा। हाँ? का टुकु टुकु ताकत हयू, का ताकत हयू? खइबू, खइबू, हमें ली लेबू, हले ली लिया, ली लिया, आवा, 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 ली लिया। ये सब बतिया नहीं करे लायक बाटे बहिनी लोग, भैया लोग। हाँ, यह गब्बर बाटी, मन बड़ बाटी। चंपा कलिया, ए चंपा कलिया, अरे जइयो, तुहे तो आज हम छोड़ब नहीं। इतना बड़ा तू कांड कई दिया बाटियो, अब आज घर बैठी हो लुकाई के। लियो, लियो, आई गई माई। तू दिना भर कंडवे तो करत रहत हयू। आई गई आज तो तोहार झोटा उखरी बहुत नीक ही काए। हमार झोटा उखरी तुअर का पिरात बाटे रे, का पिरात बाटे? झोटवा उखरी हमार उखरी तुअर का जात है? ते हमरे मामला में बोला ना कर। एक भर भतारी काटा ही तो समझत रहन, लेकिन तुहू दुश्मनवे निकरियू, दुश्मनवे निकरियू तुहू। का हुआ? का हुआ चिल्लाते आवत बाटी चंपवा, चंपवा, जैसे चंपवा तोहर घारी काटे बाटी। जब हुआ था त चंपवा, जब हुआ था त चंपवा। मैं त लागत बाटे तोहरे मुँह में हमरे नाम घोरा बाटे। हाँ, दही शक्कर घातन। जब हुआ था त तोहरे मुँह में मइके हमरे नाम निकरत बाटे चंपा कलिया, ए चंपा कलिया। तरा काटा सुने बाटन, तू ठेकेदार के ऊपर चार ईंटा पटके हयू, उनका मूड़ फूट गए, हाथ टूट गए। हाँ, उठैबू खर्चवा उठैबू? काहे ना मारी, हमार हक रहन हमारे कहे। हे, सबका दिहिन 300-300 रुपया, आ हम्मै दिहिन 20 रुपया। काहे ना अन्हा मारी, काहे ना मारी, अन्हा छोड़ दी, अब्बा मारब, अब्बा गन्नो से मारब। क्यों भौजी, देखियो, आज से पहिले पैसा दिए इनका लोगन के बिटिया समझ के बिटिया, लेकिन इनका लोग हमें पीटी दुश्मन समझ के। अरे भैया, तू परेशान ना हुआ, इनका लोगन का हम खबर लिया भाई, अच्छे से खबर लिया। काका, हाँ, इनका लोगन का हम खबर लिया भाई। आ जब तक तोहार मूड़ और हाथ गोड़ नहीं ठकाई ना, तब तक ई चंपवा तोहरे दर पे काम करी, काम। देखत हई बड़की जीजी, बेचारा इन्हें काम दिहिस, आ या बेचारा के मार के हाथ गोड़ तूर दिही। अरे ललकनी, अब का बताई, यन्हन से तो गा बाटे जियरा जरी, यही के नाते जियरे के जरे बोलाया बाटे नंदियनी के, जियरे के जरे। हे जीजी, जैसन सोचा गवा गए बाटे, वैसे होए आगे आगे त नीक रही। टेंशन ना ले, टेंशन ना ले ललकी, टेंशन तनिकौ ना ले। यानी के लोगन के जौन नंद रानी लोग बाटी ना, कब्बो जमा नाई बाटे। अबई देखो, यानी के लोगन के का हसर होई। करिया चंपा कलिया, ते सुधरबे नाई का? हैं? सुधरबे नाई? ते काहे ऐसन बाटे? हमरे नाई कुछ समझवा मझी आवत, काहे ऐसा बाटे? अरे भौजी, रहई दो, रहई, ना डांटो बिटियावा का, ना डांटो। अरे दादा, ना डांटो, ओह बाप रे बाप, बहुत पिरात बाटे हथवा। बिटिया हुआ बिटिया, होई गा गलती। कही त बाटे टकलऊ, गुस्सा में हम अपने बापे के हित नाई बाटन, त तू किया हुआ, तू? काकी काका, ना ऐसे भाग के गयो, अबहीं एक्का हथवा टूटा बाटा, अबहीं गन्नो से मार के दोनों हथवा तूर उर दिया बाए। देखियो, देखियो भौजी, देखियो, अरे दादा, ई केहू से नाई डरात। दादा हो दादा, मारी के हथवा हथवा तूर दिहिस। हे अम्मा, हम त कही त बाटा नीचवा से ऊपर तक मार के इनका चमड़ा निकोले लियाओ। ये बहुत गब्बर होइगा बाटी। ए बिटिया, चंपा गब्बर होइगा बाटी, शुद्ध तुहू नहीं हयू। जब शुद्ध रहो ना त दूसरे के मारे का बात किहो। आ तू चंपा कलियो, तू जब तक ठेकेदार ठिकाए नहीं और काका के सेवा पानी करबे रे, काका के सेवा पानी। अगर इन्हें फिर से कौनो दुख तकलीफ दिहे त जानी जाए, जानी तोर खैर नाई। बहिनी लोग, भैया लोग, हमार बूढ़ा त भड़की है, बड़े जना संघरे में भड़का है। बहिनी लोग, भैया लोग, देखो आगे आगे का हुअत है। आप सब चैनल का सब्सक्राइब कर लियो, वीडियो का लाइक कर दियो, और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। और हाँ, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, अपन अपन नाव जरूर सुनियो। कनवा खोल के सुन ले रे नटिनिया, सुन ले, ते हमरे घर में बाटे, तो जब तक हम चाहब तबे तक ते हमरे घर में रहबे, नहीं तो बइलाई देब धक्का मारी के। इतना याद रखे, अगर अनवादी करबे तो। ये जाओ, जाओ, तोहरे वाल हम बहुत देखेन, हम्मै केउ ना निकार पाई घर में की। तोहार घर हुआ तो हमार घर नाई हुआ का? बड़े आए बाटे धक्का मारी के निकारे के, हम्मै ना मजबूर कराओ, नहीं तो हम मारब धक्का निकारी के। ए दीदी, धक्का निकाल के नहीं, धक्का मारी के। हाँ, हाँ, उहे, उहे, ज्यादा हम्मै ना सिखाओ पढ़ाओ, जाने कि नहीं, नहीं तो ई गन्ना से मारब, अब चार घुमड़ैया खाबे। रहे दे बेटवा, रहे दियो, ई कब्बो ना सुधरी, ई अइसन जहर होए कि एकर काट कहूँ हइये ना बाटे। तू गलत बाटे ठेकेदार काका, इनके जहर के काट हम ढूंढ लाए बाटेन, बिहाने काटी इनके काट। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना? तो बहिनी लोग, भैया लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, उनका मन के नाव बोले जात बाटेन, तो सुनो ध्यान से आप सब। प्रतिभा जी, निदा बानो जी, राम कुमार जी, शमशाद अंसारी जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। विनय यादव जी, आपके शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। चंदा यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। अंश तिवारी जी, मीना पांडे जी, सूर्या प्रजापति जी, मोहम्मद आलम जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद। बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। प्रियंका जी, मीनू सिंह जी, रूबी जी, कोमल प्रजापति जी, आप चारों के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Suhana राय जी, आपके शुक्रिया। एकता राजपूत जी, आपके भी शुक्रिया। आशा देवी जी, आपके धन्यवाद। निशा राज जी, आपके भी धन्यवाद। प्रीति देवी जी, आपके शुक्रिया। शिव कुमार सिंह जी, आपके भी शुक्रिया। कादिर शेख जी, आपके धन्यवाद। रामदेव जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। सुप्रिया जी, आपके शुक्रिया। फरहान खान जी, आपके भी शुक्रिया। प्रतीक जी, आपके भी शुक्रिया। सुनीता यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। ममता जी, आपके शुक्रिया। महिदा चौधरी जी, आपके धन्यवाद। ज्योति प्रजापति जी, आपके भी शुक्रिया। सजीवन कुमार जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। हाँ बहिनी लोग, भैया लोग, एतना रहा कमेंट वाला नाम, वीडियो में बोल दिहा बाटी हमार बड़की जिज्जी। आप सबसे भी इहे कही जाई, हमरे चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और हाँ, बेल आइकन दबाई के कमेंट बॉक्स में एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, दिन में हमार तीन चार वीडियो आई जात बाटे, तो वीडियो देखब ना भुलावा करो, वीडियो देखो, एंजॉय करो। आज के लिए बस इतना ही, अब मुलाकात अगले वीडियो में होई, तब तक के लिए।